का खाबे? सब्जी रोटी खाबे कि चना पराठा सब्जी का खाबे? चावल रोटी निकाला बस। हेलो भैया रे, नमस्ते, गुड मॉर्निंग। कैसे हैं सब? मस्त हैं? मतलब आप सब मस्त हैं, हम तो बहुत अच्छी है। आप सब देखत हैं, ये जीजा के यहाँ के किचन है और चाय वाय बन चुकी बाटे, फिर चावल बन गया बा, रोटी बनावे बा, जौन की ठंडी बहुत पड़त बा, तो गैस पे रोटी ना बनाउब, चूल्हा पे बनाउब रोटी। ला गुन्नू के पापा के देखावत है। गुन्नू के पापा। हाँ। उठबे कि अबे सोबे करबे? अभी काम करते हैं। कौन काम करत बाटे मोबाइल में? अभी थंबनेल बनावत है, जौन वीडियो पड़े। अच्छा, कौन वीडियो ना पड़े? कौनो पता ना है ना। अबे पता ना बा? अच्छा, कै बजे तक पड़े, ई तो पता होए? अब कै बजे तक का कोनो क्लियर थोड़ी है। अच्छा, हम सोचे अबे सोते बाटे, 8 बज गए। 8 बजे अपना सोवत हो, हम तो 4 बजे से उठ के बैठे। अपन का हम 8 बजे तक सोबे भाई, 5 बजे उठे, ठीक बा? ए भाई, अपन के हाल तो हम जानते हैं। हाँ भैया रे, कितनी ठंडी पड़त बा, इनका पता ना। अब अपने रजाई में उठ के बैठे, चाहे 4 बजे से, चाहे 5 बजे से। हमको सबका उठ के काम करे के रहत है ठंडी में। काम है तो सब करत, बताओ, बैठी यहाँ। तो का करी था? आराम करत हूँ। आय, हाँ। भैया रे, आराम करत ही, काम ना करती यार। चाहिए ये के बनाई देत खाना? चाहिए, वही तो बनी बनान मिलत। आय हाँ, पता ना के इनका बना के दे देत है। क्या वो बाटे का बनावे वाला? अब के रहे? लागत बा दाल में कुछ काला बा। काला हम खुदे यही का भैया, अब काहे काली हुए? नहीं भैया रे, बहुत नीक बाटे। भले हम तनी गोरे ही, मगर सकलिए तहा ज्यादा नीक बा, गढ़निया जो कहत है। और का? और कुछ बोल दे। का बोल दी भैया? ये थंबनेल बनावत है, बनावे दे बस हमका। ये अपना ना सोवे ना, हमका सबको सोवे दे। हम और गुन्नू सोवत रहे थे, 4 बजे से उठ जाइए, तब से खिटिर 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 खिटिर, मतलब चूं पूं म्यूजिक लगावत रहिए 4 बजे से। तो ये तो सोवत बनत है, बतावा, बगली मूड़े चलावत रहिए मोबाइल, तो किन नींद आए? जो अपने 4 बजे उठिन जाते हैं ना, साथे साथे मऊ सबको उठा देंगे। अब अपने दिन में जब टाइम पे ये सो जाइए, अब दिन में हमका टाइम मिलबे ना करे, तो कब हम सोबे? दिन में कौन टाइम हमका मिलत, पहले ही बताओ। कबो कबो तो का मिल जात, ठीक बा, मैं इनका ना मिलत। हाय। गुन्नू बाटे, गुन्नू इतना नवादी करत हैं, इतना भागत रहत हैं, कई दिन का पकड़ ले, मगर एक दिन पकड़ते ना आए। भैया, आज ये सब घुमाऊ जाइए, कहाँ जाबा घूमे? हैं? अब पता नहीं। इनका पता ना बा कहाँ जाइए, मगर कतौ घूमे जाइए। असल में वो जीजा के पता होए कहाँ जाइए। तो आज टाइम मिले तो आप सबका एक ही ब्लॉग के साथ साथ कॉमेडी दिखा देब ना, कॉमेडी बनावा जाए। मतलब हम दीदी बनौबे कॉमेडी, ये सब जाइए तो टाइम मिले आराम से। ब्लॉग रहत तो फिर थोड़ा कम मेहनत होत है, कॉमेडी बनावे को तो तनिक ज़्यादा मेहनत करा जात है। तो आज ये सब ना रहिए तो कैमरा खाली रहे, कैमरा वाले मनई जौन बाटेन शिवम भैया, उन्हों खाली रहिए। तो कॉमेडी की शूट करब। ये देखत होइए फर्श मेरे दीदी जीजा किए का पत्थर इतना ठंडा रहत ना, सुबह से उठे उठ चलत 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 ना पैर इतना ठंडा हो जात ना, कहा जिन कुछ, मगर इनके कुछ समझ में ना आवत। कहीं तो सोबे करत हो। गुन्नू पापा और कुछ बोल दा। ए गुन्नू पापा। काम करते ही। ए भैया, वीडियो अगर अपलोड करे लागे ना तो इनका बुलावे ना। 8 बज चुका बाटे ना, अबे बिस्तरा पर से उठा ना बाटे। वीडियो एडिट करिए, थंबनेल बनाइए, थंबनेल लगाइए, ओकरे बाद फिर पब्लिक करिए। चनो पराठो बनाऊ? कहाँ अबे चनक पराठा बनाए? हमरे बनावे सहूरे ना भाई, इवने तो तोका लखत रहे हम। नहाए वहाए के आए, हमके बनाए होबू, चली चाय पराठा खाई आराम से। अब हमका चनक पराठा बनावे आवत ना, इवने हम ना बनाए। आटा वाटा लगे, चूल्हा के लगे रखे है, चल दे रोटी सेके हुआ अपन तू हुआ लगे हो? हाँ। चला पहले पराठा बना ली, खा ली जा, फिर रोटी बने। हम तो हुआ रखी आई ही। चला देखावत है कैसे चनक पराठा बनत है, ऐसे भैया और एक दिखा दीन जाए। चला ठीक बा। आवा। ये हमरे दीदी जात बाटिन चनक पराठा बनावे, हमरे तो बनावे सहूर ना बा असल में। बनावे का सहूर है हमरे हुआँ, हमें मतलब हमरे तकिया में हुआँ चना उना होत ना, असल में हुआँ बहुत पानी भरा रहत ना, ई दिना चना उना होत ना, तो हमका बनावे सहूर ना बा, तो हमरे देखा। दीदी बनावे जात बाटे चना के पराठा। ई आटे चना। काट लेहे ये का महीन महीन, मतलब बारीक से। और ई आटे आटा। ई आटे अदरक, उ अदरक नवा, मिर्चा, लहसुन ना। देखा हेमन मिक्स करा। तो भैया आप सबका नमक आटे। देखे रहा पहले, भैया के तो देखौबे करा, लेकिन तू ऐसे जोर देख ले। तो हम सोचे बैक कैमरा से देखाई, ज्यादा सही रहे, इस पे देखात ना बा कि तो इतना ऊंचे करी तो देखाए। हाँ, तो करे रहे ऐसे नहीं। अब की बनाओ तो ठीक ला, अगली बार जब बने ना, तब तू बनाओ, हम खाबे। तो बनाए रहत ना, खाए में ज्यादा अच्छा लागत, अपने हाथ ही बनाओ। हम तो सब कुछ तैयार करके रख के चली गए ना, हम के चल तही आराम से बनाए, हम ये भाभी जी हमरे आवत है, देखत है भाभी जी ब्लॉगिंग करत हैं, भैया ये देखावत हैं हमके, चना पराठा बनावत है, वो दिखा देंगे जो है का। हम तो भाई सब्जी चावल खाए वही ना। हाँ। 40 पहले सब्जी चावल चल गया है। हम क्या भाई बनावे में टाइम लागे तो चलो खाए वही ली। देखा भैया, दीदी हरे जे देखत होइहें, चना पराठा जरूर खइहें। वैसन जे शहर में हाँ, वो तो शायद ना पावे, लेकिन जे हियाँ गाँव देहात में हाँ, उन चना खोंट के कस बनावे पराठा बहुत खाए में स्वादिष्ट रहत है। नहीं दीदी, मुँह मिलत है। अम्मी अरे ना हमरे लात है, अम्मी हमरे पंजाब में रहते ना, तो हुआँ जब मार्केट जाते हैं सब्जी वाली मार्केट में, तो हुआँ मिलत है चना। हाँ। ये रात की ताजा ना मिलत है, जैसे 2-4 दिन का। हाँ, ताजो ना मिलत होए, लेकिन हुआँ बड़ा बड़ा मिलत होए, ओका फिर से नोचे के पड़त होए ना। हाँ, अम्मी बतात रही मिलत है, मगर स्वाद ना आ रहा, जगह बोलत है हाइब्रिड वाला चना रहत है। हाँ, तो भाई शहर में भाई ताजा चीज थोड़ी मिल पाए। अब हियाँ कल शाम के का गए रहे, चना नोच के ला रहे हैं। के रख दे, सुबह रोटी बनाओ, बनाओ तो रहन साग, लेकिन अभी बनाए लिए सब्जी तो उनके चना बेकार हो जाए, यही खातिर उनके पराठे बनाए डाली। ठीक बा भैया रे, अबे आटा कूदा जात बा, तब तालू हम प्रेम का देखा दी, प्रेम का करत बाटे, उठेन उठेन कि नाही, तब तालू आवत या दीदी। ठीक। गुन्नू, या गुन्नू आइ गइन हमरे। गुन्नू, बोलो नमस्ते भैया। बोल दे बेटवा, बोल दे, बच्चा है हमार, हमार लाला ना होया। ता मम्मा होबो न करब, जा फिर। बोल दे, एक नमस्ते कहले। कहाँ गए रहू? कहाँ गए रहू पहले बतावा। हे, आज गुन्नू यार पस्ते ना करत बाटे। अब पता नहीं काहे ना करत बाटे। लैली? हैं? चली मामा के लगे, मामा के लगे बिट्टू। मामा देखा का करत बाटे, चलो मामा को उठाई। बहुत सोवत है 8 बजे तक ना वे। कुत्ता सोवत है। गुन्नू के पापा तो गुन्नू के पापा हैं, उनसे बढ़ के प्रेम बाटे, जौन कि ए समय 8:30, 8:45 बजे वाला बाटे। मामा के उठाओ, मामा, मामा के उठाओ, मामा के, मामा के। अबे ए यार, सोवत पड़ा बाटे ने। ए, पागल होई। का बच्चा? अब हम ले लिया। चली? हाँ? देखो, पानी है वो। उठे, उठे के मन ना कहता का प्रेम? हाँ? काम करत रहे अबे तक तो। कौन काम करते भैया? ये सब रजाई के अंदर कहिए काम करते, ई पता नहीं कौन काम करते रहे ने। कौन काम करते रहे, हाँ? अच्छा। का पियत बाटे प्रेम? पानी। पानी? सुबह सुबह उठते मान पानी? अरे, ये तो नींबू, नमक, गरम के पानी है। अच्छा, हेल्थ कम करे बिना शरीर। इनका काम करे के ना का, शरीरे कम करे के कहि देबा, बिना काम करे शरीर कम होइ जाए। 8 बजे, 8 बजे तक सोइहे, कना सोचिए 4 बजे उठ के जाई, दौड़ ली तनी के, कुछ खेते में काम कैली। नाही, 8 बजे तक सोइहे, उठिए, गरम पानी पिए से हेल्थ कम करे बिना। केकर फोनवा आई प्रेम? क्यों ना, टाइम देखा था, 8:32 होता है। तो 8:30 बज गए भैया, वे खटिया पर से उठा ना बाटे। ये 9 बजे तक उठत हैं रोज। सबसे आधी टीम के मेंबर के मेंबर्स में सबसे आधी ये नहीं बाटे। 9 बजे तक सोवत है ने। देखा ए, ए वाह। वाह। कै बजे उठबे अब? उठा तै थोड़ी देर, काम बचा छोड़ के करी तो। कौन काम बचा बाटे? अरे, बहुत काम है। बहुत काम रहत तोहका, 8 बजे तक सोवे कह देबे। चल पापा के लगे, गुन्नू चल पापा के लगे, इनका सोवे दा 8 बजे तक, बहुत सोवत है ना। भैया हमरे सबसे बड़के जीजा है, जौन की उठ चुका बाटेन। ए अपने घरे ना गए रहे ना, आज भी रहन है। 6 बजे उठा है जी। हम तो तोका वहीं देखा था ही। का करते रहे जीजा, कहाँ रहे आप फिर? अच्छा, तब तक तापे बैठे रहे। ए उठते मान पहले चाय पिए थे, ओकरे बाद दतुन। ओकरे बाद दतुन करत थे। और जीजा कुछ बोल दे। हैं? अरे गला साफ हो रहा है, ओकरे बाद। अरे गला साफ होए? आज यहाँ मच्छर हमसे बोलो। ओ जब तक वीडियो ना अपलोड कर रही है तब तक बोल ना सकते न। देखा था। ए, वीडियो अपलोड करे जात बाटेन, कहाँ जाइए कुछ पता ना बा इनका। हमरे जीजा हैं, जौन की चाय वो पियत बाटेन। ये ब्लॉग मास्टर है। वहाँ देखा दाढ़ी महेश खेल पे। रमेश, मेन डायरेक्टर। सब भैया ठीक बा, आप सबका दिखाते हमरे दीदी जौन की चूल्हा पे रोटी बनावत बाटे। चूल्हा के रोटी के के खाए बा, आ जाए। जौन चना के रोटी बनावे जात रही ना, आटा उटा गूँथ उठा बा या आग जल चुका बाटे, बनावे जात बाटे। बनावे चलत बाटे। और ऐसा के है कि चूल्हा के रोटी न खाए हुए, बताओ। हाँ, मतलब पहिले सब खाए हुए हैं। का दे दी बेटवा? मतलब जौन सार के मनई हुई, थोड़ी खाए हुई हैं। ई पाटा जेल लाई। जौन अरब और सऊदीए में हुई है, वो कहाँ खात हुई है चूल्हा में? अरे गाँव देहात में कभू तो रहा हुई है। हाँ, ये तो बात सही बा। अगर भैया जे अरब में और सऊदी उदी में रहत हन, तो का ऊ चूल्हा उल्हा होए? अगर होए तो आप कमेंट में हमरे जरूर बताइए। दुआरे जा। कि हुआँ का कैसन होत है। वैसे चूल्हा उल्हा ना हो तो का सऊदी अरब में जैसे गाँव में होत है, ऐसे हुआँ हो गाँव हो? हाँ दीदी? पता ना। हैं? काम करे जरूर से पूछा दिया। आप सब भैया कमेंट में हमरे बता दइए, नसीब में ना जे हुआँ होइए। हमार सबके प्रतापगढ़ जाए इनका नाम मिलत। मनई ज्यादा तो लकड़ी जड़ानी है, आग ना जलाती है। ठंडिया ऐसन पड़ती बा इतने। गुन्नू रानी के देखाए दा कैसे रोटी बेली जाती है। हमार बिटिया रोटी बेलत है। बेल दा बिट्टी, हाँ बेल दा, बेल दा। ओका बेचारी ये चौका ना मिला बा, का करे, आपको भी। तो ठीक बा भैया, चलते हैं पराठा बनाए, काफी टाइम हो गया बा, सब उठो चुका बाटेन। अरे भैया, हरे नौतो दे दे, पराठा खाई के। का? चना पराठा खाए के नौतो दे दे। तो जेकर जेकर खाए को चना के पराठा आइ जाइए हमरे खिया, मतलब हमरे खिया ना, दीदी खिया, कहाँ दे? टिगुड़ी, चौबेपुर। चौबेपुर टिगुड़ी। अच्छा, चौबेपुर टिगुड़ी। तो ठीक बा, इस ब्लॉग एंड करते ही सबके बाय बाय। देखा भैया, हमार पराठा में धुआं निकले लाग, ज्यादा तेज आग बरत बा कि तेल लाग बा, ऐसे निकलत बा, तेल लाग बा, ऐसे निकलत बा। तेल आटे। मस्त से बन गया बा, जेका खाए को आ जाइए, पराठा तैयार हो गया बा चना के। सबके तो पराठा बनाए रहे, मगर अबे चना के पराठा कभू ना बनाए रहे, आज वो बनाए लेते हैं। हमरे खिया चना उना होते ना रहे, नहीं तो मऊ बनाए होइत। बहुत अच्छा लागत चना के पराठा खावा। अब एक आध दिन गोभी पराठा बनाओ। गोभी पराठा तो एक दिन हम बनाए रहे घरे। अरे ना बनाए रहे। गोभी के, मूली के, आलू के, मटर के, सबके पराठा बनाए रहे, मगर ये चना के पराठा ना बनाए रहे, जौन कि आज चना के पराठा बना लेते ही हम। इस तो बनावे कब में, सुबह खाना के जल्दी रहत है, वीडियो शूट करे के रहत, खाना बनावे लागे, फिर वीडियो शूट करे में एक बार सब खाए लेते हैं, दोबारा खावे ना करते हैं, ये सब चीज नाश्ता चाहिए खाते, ठीक रहत पराठा वराठा। तो भैया रे, आप सब चना के पराठा खाए को तो हमरे खिया आ जाइए। आज वीडियो शूट ना करे के रहन है, ई खातिर आज चना के पराठा बनावत है। तो जैसे आप सबको बता रहे कि आज ये सब घूमे जाइए, तो घूमे कहाँ जाइए, ई बात सिर्फ जीजा के पता होए। जीजा सिर्फ कब बतावत हैं, जब जाए को तैयार होए लागत हैं तो बतावत हैं, यहीं जाए के बाटे। तो स्टेज तो वहाँ का हूँ, लेकिन कहाँ बा, ई ना पता। स्टेज पे आज सब कॉमेडी करे जइहैं। अच्छा, स्टेज पे आज कॉमेडी करे जात बाटे ने सब। काल्हे से तैयारी करत हैं सब, का कैसे करे का है। भैया हरे देखें, चना क पराठा बन के तैयार होइ गया है। या जेका खाए क होए आइ जइहैं, एक जनी यह खाए में जुटी हैं। अच्छा लागता पराठवा खाए में? अब एक बार खाए नहीं, खाए तो बताई। नहीं, खाए के बताई दे। अच्छा लगा, चाय साथे और अच्छा लगा, अगर चाय हो तो। चाय साथे ज्यादा जमात है। हाँ, ई पराठवा बनाए रहे चाय के साथे खाए बिना, असल में बनावे में लेट होइ गवा। चलिए, सब पी लें। हाँ, सब पी लेहन चाय ओय। तो ओकरे बाद और का होए फिर अब खाए पिए के बाद? सो जाए। फिर सोवे करबे? खाए गया। एक जने यहाँ आइ गया, हाँ, खा। का खाबे? सब्जी रोटी खाबे कि चना पराठा सब्जी का खाबे? चावल रोटी नहीं कह रहा बस। काहे का? सूखे चावल रोटी खाबे? का पता, चटनी चावल खवैया। चटनी की सब ना। अच्छा, मतलब चटनी ज्यादा जमा, सब्जी से ज्यादा है। टमाटर सीजन आ गया। चला ठीक है, निकालत ही फिर।